अम्मा। का? ए अम्मा। का दुलहिन? नहाई भइलू का? हाँ, नहाई भए। कहत है अम्मा, दर्जिया ने ना दू ठे ब्लाउज के कपड़ा रहले, देले सियावे के, और सियाउ गल ह। हमरे भैया के जनतउ बड़ अच्छा पड़ा बा, उहू पहिनब, तनी जरूरी रहला, पैसा दे देतू। पैसा दे दे? अरे पैसा दे दे, लियावे के ब्लाउजवा दर्जियनवा से। सही कहत हऊ दुलहिन, लेकिन जानत हऊ तनी बेला एक पैसा जहर खाई के नाई बे। होवा रहा 400 पैसा, मंगाई दे यूरिया या डाई। आलू मेड़ी चढ़ावे के रही, आलू में छीटे के। अरे अम्मा, हमहू के तो जरूरिया रहला, भाई के बरच्छा, छठे मनई अइहैं, कहाँ कहाँ से अइहैं, सब देखी तो कहिहैं, एक ठे एकलौती बहिन बा, का पहिनले बा, उहे पुराना साड़ी फिर पहिन ले। चला बहिनी, जब पैसा होए आगे पीछे तो लिहू, अपन काम कैसे निकाल ला, जा। चला ठीक बा भाई, ना पैसा बा तब जरूरिये बा, चला कि पुराना पहिन लेबा, का करब। हाँ, घाट चलत जनते ही है उ है। हाँ अम्मा, जानत तो है। माई नहीं तो इनका रोज ब्लाउज फाट रहत, एक न एक फरमाया रहत हिन। इतनी बेला जवन घाट चलत बाटे ओके न देखिहीं, इन्हें रोज ब्लाउज दे दे, साड़ी दे दे, सिंगार पटार दे दे, बड़ी खुश रही। और केथक बारे में ना सोचती, देब इन्हें पता ही लागे। बहुत तैयार रहत ही रोज सियावे बिना, पुरावे बिना, कपड़ा साड़ी लेवे बिना। हेलो, हाँ भाभी। हाँ बहिनी। का कहत हौ? अरे बहिनी, कहत हई ना, तोहरे माई का तबीयत बहुत खराब बा, सोचत रहली चली आऊ, तू देख लेतू। चला अच्छा, अब बूढ़ा से पूछ लेत है, देखी का कहत हिन, तब ए बहिनी, तोहे फरियात हन, कहत हिन मोर बिटिया के बोला दा, सो तनी देख लेही। चला अच्छा, अब देखी का कहत हिन, पूछ लेई तब। हाँ बहिनी, हॉस्पिटल में लेके भर्ती है, आवे के है तो तनी जल्दिए करू। ठीक बा। हाँ, रखत है। दौरा कुल। ए मम्मी। का हो? एक ठे बात कही। हाँ, कहा, बतावा। हमरे माई बीमार हइन, बहुत तेज सीरियस हइन, भर्ती हइन। भाभी फोन करे रहन, कहत हइन कि आके देखिया तू, तोहार माई बोलावत हइन तोहइ देखे बिना के। तनकी हम जात हई देखे, तनी पैसा दे दे तू। अरे बहिनी, देखे जात हऊ, उहाँ देखत हऊ, भाई हमार धान ना सटका, कुल परा बा, सबकर धान सटका आइ गया, दरा आइ गया, ओसा आइ गया। अब हमार खेते में कुल परा बा, जोताई बोआई कुल आगे बाटे है। हे बहिनी, जब ई कुल होइ जाए तब बताई, तब जाऊ, जाए के नाई बा भाई। तब न जाए देबे मम्मी? नाही, अबे रहे दे, हम बताई, जब कुल निपट जाए तो जाऊ। मम्मी, अगर हमरे माई कुछ होइ जाए तो हम तोहर काम धंधा बाद में होइ जाए, हम जाए दे तू न, तनकी देख ही आई। चला, जही देख ही आई बेटवा, जब कुछ होइ जाए तो हम बाटी दे, ऐसे ना होइ जाए भाई, दवाई दरपान होत निक होइ जाई, जा। तब ना जाए देबे मम्मी? कहत हई दवाई दरपान होत निक होइ जाई, आराम होइ जाए। चला तब ठीक। हाँ, अपन काम धंधा कर तू ना, सब जनी एक एक लेख परी हैं। नैहरे बिना इतना तेज हैं, इतना तेज हैं, माई बेराम बा, भौजी बेराम बा, हमरे हे ही होत, हाउ होत, कामे बिना हमार काम कुल बेपर भा बा, ओके बिना ना चेत बा। नैहरे बिना तनी सुन लिन, दौड़ चली आइन। कर सब भलवा भाई, जितना नैहरे बिना कूदत हिन, उतना यही बिना कूदत काम हमार ना होइ जाए। नैहरे बिना ज्यादा इनके सबके। फूल जरा जात बा, कुल मिलल अतिया एक लीत काढ़ लेत हन, पानी वानी नाहीं ना उतने कौदा। ए मम्मी। का बिटिया? हमरे उन फोन केहे रहेन। हाँ, हाँ। कहत हन बहुत दिन नैहरे रहलू, अब आवा घरे। बोलावत हन, कहत हन लड़के के पढ़ाई नुकसान होत है। और सही बात, ओकर नाव लिखाई, जनते ही इंग्लिश मीडियम में इतना इतना फीस लागत है। तब हम चाहत ही हमार विदाई के देती, चली आई। 6 महीना होई गे हमें आए। इहे त हमहू सोचत है, हमार बिटिया इतना दिन से आई बाटे, ओकरे लड़कन पढ़ाई लिखाई कुल अकजवै त होत बा। चला बिटिया, तोहरे बारे में हम सोचत है, अब तोहर हम विदाई कई देबै, तू जा अपन घर दुआर देखा, का करबू यहीं रह के, इन्हें सब कोई पीस के खियैबू का? सही बात, और 6 महीना से त है। 6 महीना से उनका सब ठटवारित करत हऊ है। चला। चल ठीक हो माई तो। हाँ, चला, चला। चला, हमहू चलत हई, अपने बिटिया का विदाई कई देई, ओकर वादा पाती धई के विदाई खोई देई। हे दीदी, कहत है ना, ये देखा, चावल कुटाई गल है घरे का नया। अइहन आज नवाई जाओ, आ साग बन जाओ, आ चोखा, आ चटनी। बहुत नीक लागत। हाँ, आ जोन्हरी का मोटकी रोटी। का रे? आज इहे खवाई। ये जांगर बा, दू दू मिले, ये एक सुपे में चाउर बीनत है। अम्मा, ऐसे अन बीनत रहनी, हम ही आए गए हैं, हम कहे तनिक जल्दी से बिनवा दी, बड़ी धान गिरा बा। अच्छा। हाँ। एक काम करा। का? चावल बीन लू, झाड़ू पोछा के, बर्तन तन धोई ना, गोरू कोर पानी ना दू, हम जात हई भाई बिटिया के दवाई देवावे। अच्छा, तो चल ना आइबू, अब तनके में आए न जेबू दवाइया लेके। अरे, हमें आवे में अबेर सबेर होए। जानत हूँ, हॉस्पिटल में पर्ची उर्ची कटावे के होत है, टाइम लगी जात है, लाइन लगावे के होत है। कहाँ, सरकारी वाले में जात हो का? हाँ। हाँ, जात हई है, बहुत तू अपन काम देखा, बहस जिन करा, बहस करे के चक्कर में जिन रहा करा। चला। ठीक बा, मैं जात हूँ। सही कहत है ना। हाँ। कि इतनी लंबी लाइन लागत बा सरकारी हॉस्पिटल में, समय तो लगी जाई। तो समय लग जाए। चला जल्दी जल्दी बनाए ला तू चौरा, हम जाई गोरू के कोयर पानी डाल देही। जा, जा, डाला हम। का रे माई। का बिटिया? तै बिटिया बिना इतना चोरी करबी, पतोहिन से हमें ना पता रहा। तो का करी, बिटिया बिना चोरी मनई हजार ठे करत है। उहे मऊ देखत रहते, कौन आइडिया लगाई जात है, बिटिया के दवाई आने ओने भनको ना परक, हम आई ये बाजार करे जात है। तब अब तोहई जब माई, हाँ? ते ई गमना ले ली, बहुत निक के है। अरे बिटिया। अपने बेडे पर रखा, अब तीनों ओरी सजाए के। चल ठीक बा। और है गेदवा ना, हमरे नंदिया के बियाह पड़ा बा, अंगना में छोड़ब। हाँ, हाँ। माई, हमरे पीढ़ा ना रहा, त पीढ़ा ले ली, बहुत अच्छा कि हम तो भुलाई गए थे, तो जना याद धई के ले ली है। अरे ले ली है हमार बिटिया, जहाँ चाहे बैठे वहाँ अपन पीढ़ा धई के बैठे आराम से। माई, ते लहंगवा जौन ली 15,000 के रे। हाँ, हाँ। तो बिटिया भी तो कुछ समझती ना है, पैसा पैसा का ह। त हमें भी त 15-20 हजार रुपया खर्च बिटिया बेटवा बिना त मनई कुल करत है, त तोहई से चोरी करे के बा, तोहई के बचाई लेबे त का हम राजा होइ जाब, बिल्डिंग बनवाई लेब? ई तो सही है, 20-25 हजार के सामान त लइ लहू, लेकिन कैसे लेके चलबू भीतरा, कैसे हलबू? ओन्ने दुनू मिले में बैठी हो, कतौ देख लें तब। सही कहत है, एक काम कर। हाँ। त आगे निकर, जो देख कहाँ बाटिन, हमें लेहे रही हम। अच्छा। आगे निकर, निकर। हम आगे जाई देख के आई? हाँ, जो, रुक जो, हमें दे, हम लेहे है। तै जो, हम धीरे धीरे आवत है। ठीक हो। तै अगवा बढ़ के देख, चल। ठीक हो, हम बताई तो वैसे आए। हाँ, हाँ, ठीक हो, चल देख, वैसी अगर ओनान होई त हम ऐसी चलब। देख बढ़ बढ़। बतावा, बिटिया गए अबे तक लौटी नहीं आए, इतनी दूर से आए, हाथ गोड़ पिराई लग, पता नहीं। हे माई। का बहिनी? ओन्ने पुअरा गाजत हइन दुनू मिली। अच्छा। अब चल हाली से लेके भीतरा देवा जाए, हाली से कुछ सामान पेटी उटी में ना दे, ओन्ने पुअरा गाजत हइन, देख ना पइहें, चल, ओन्ने चल, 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 बिटिया। हाँ। पुअरा त गाजत हइन भले। हाँ। आ हमन से कच्चा झिरखिरी पाई, तुरंत आई जाए। यहाँ ला पकड़ा, चला इसी पिछवारे कहीं चला। हाँ, चल पिछवारे के चल, चले जाए। उठ। चल। चल बहिनी। हाँ, चलो। चल। माई चल रे, कौनो देखात त ना है, कौनो देखात ना है, भाग जाओ हाली से। कौनो ना देखात है। अरे अब तू ताकत ही, 2 घंटा बे आई जाए तो जाना तो उन्ने के नैन मटकवा हुए, काम करत हन तो कहाँ से, लेकिन कौनो देखत ना है। चल, हल, हल, हल। हाँ, चल ओए। ला पागल, इहो बंद बा। कुल सामान ही धई दे, धीरे से जा तू, ऐसे ऐसे खोला, खोला दन से है, आ हम ले खलब। जा, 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 दौड़ के जा, जा ही बैठी है, जा जल्दी करा। बिटिया आए, ले पकड़, पकड़, पकड़। आओ, जल्दी आओ, कोनो है ना, भागियो, उठियो जल्दी से। चल, चल, चल। ओए, ओए। मम्मिया, आओ, कोनो देखत ना है, नहीं, नहीं कोनो। अरे, अब तू खोल, तू तलवा। भाई, देख रही है, कोनो को गत छोड़िए ना। रुका, होती तहर सरकत ना हो। हला, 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 धरा। बंद करा, निकरा नहीं, तही मार दियो का करत ही रूमवा में। जान ही उन्हें। जल्दी आओ, जल्दी। हाँ, हाँ। चला। भागिए। चल तुम तेरा। ए दुलहिन। हाँ। कहा था ना, इतना बड़ा ठीक बा जानू। हाँ। अब ढेर गाज देबा दमवा, उहे 5000 मिली। हाँ, नहीं कोई 6000 तो दे नहीं देई। हाँ। तो जाए दे, इतना रहे दे जानू। चला रहे दे। हाँ। चला हुआ देखा था अम्मा आएगी नहीं का? हाँ, आए तो गई। चला, चला त, चला देखी काव काव लाइन है। चला देख। जरूरत छोला समोसा लियाल हुई है। रुका बहिनी, तनकी उतार तू कोरा त। चला, हम तो खुदई बानर है उछड़े वाली। हे माई, उन्ने आवत हइन, तनकी नाटक करा जाए ना। हाँ, हाँ, चल। इतना तेज बुखार है माई। का अम्मा, दवाइया मिलल है? हाँ बहिनी। का निकला रिपोर्टिया में? अरे बहिनी, इनकर प्लेटलेट घट गया बा। उजरका खून कम हो गया। हाँ, हाँ, हाँ। अरे मोरी माई, हे अम्मा, छेड़ी के दूध पड़ोसे हइया बा, पपीता के पेड़ बा, पतई तोड़ा पीसा, छेड़ी दूध में फेंटा पियावा, ठिकाए जाई। बचब न का रे माई, ले जैसे चला बहिनी, अब तोहरे सबके हाथे में बा है, पैसा कौड़ी जवन लागे रहनी है, तू सब कुछ लगइबू तबई हो नी मार बिटिया, ठीक है? अरे अम्मा, तू जानते हो, देखा हमरे भाई के बड़ अच्छा पर ना जाए पाए, ना उनके माई के तबीयत खराब रहे, ना जाए ना पाए। बुखरवा ना उतरत हो रे माई। बतावा। का करी रे? कहो बहिनी, तोहरे बुखार त ना बा, हड्डी वाला है का? हाँ। हाँ बहिनी। हड्डी वाला बुखार। हड्डी पकड़ लेहे बाटे इनके। जानू। देखा था, मरी चली जात है, सांस ना ले पावत है। तो का कहन मम्मी डॉक्टर? का खाए, कहाँ है? दवाई देहे हैं। कहे ना, सेव खाऊ, अनार के जूस पीऊ, के भी फल खाऊ। अरे मोरे और ये कुल विटामिन खाए, तोहार बुढ़ा खुदा देखा था, मार कमा न मंगा, इला पैसा वैसा अपन जवन मन कहे तवन चुप रहा तू दीदी, देखत हो उतनी बेर वहाँ कुछ नहीं छाए बाटे। हम कहा था ना, हम बीमार है, 2-4-10 हजार दोनों जने मिल के दे दे तू, ओकरे बाद हम तोहार सबके दे देबे। नहीं तो हे देखा दिलाइन ना, अपन पैसा था, ये दे दे भौजी। ये सुता ही दे के। पैसा कौड़ी कुछ। अरे बहिनी, सुहागे का निशानी बा मंगलसूत्र। हमार दूल्हा मुड़वा में पहिनाए रहे, का नाय दे, कहा त कर्जा ऋणिया कइ के भले दइ दे भाई, हाँ, दे दे भौजी, चाहे जैसे हमें बचाए ले भाभी। अब बातिन तोहरे लगे बहनी, तोहरे सब बचाई के बा। चला ठीक बा, देखी थे जुगाड़। तोहरे सब बचाई के बा बहनी, मुँह और जिन करा। चला लेके चला इन्हें, तनकी जूस पानी दे तनके। और दवाइया त हमारी जान वहीं छूट गई। हाँ, हिमाई तब का खाई है? अरे मोरी बहन। का खाई है अम्मा? अब का कहबै? अब ना बना। जल्दी, दवाइया लेके आवे के चाहत रहूं, छोड़ चली आई हैं। अरे भौजी, तनको रही ना जात रहू, बैठे। ए बहिनी, कौनो हॉस्पिटल में बा, जाई ले आई। कलेजवा में बाटे भौजी। बहनी, तू जिन जा, हम मंगा लेबे दवाई। अरे बहनी, पैसवा बिना कुछ बोलू नहीं है, निकाल के दे दे तो कुछ इंतजाम हो अम्मा, तोरे आँखी धसा बा ना, ये हमर मंगलसूत्र बियाहे के हमार निशानी बा, अगर बेच देलू तो ऐसे बड़े बनवाऊ। हाँ, अरे बन जाए भौजी, बिटिया हमार ठीक आई जात। हाँ। तोहार सब मनइयत कमाबे के अरही फिर बन जाए। ला झरी लाग बाड़ू, कब से हमरे मंगलसूत्र के नटाई, हमार छुच्छा हो गला घर घंटा। ए भौजी, तोहू दहा, इतने में ना होई पाई। अरे बहनी, हम दे देबे, हम का पाई जा? जानत हऊ, डेंगू भव ना, तीसरे दिन 800, 1200 जाँच होत है। जिन बोल बिटिया, जिन बोल। अरे बहनी, हमारा ले लियो, ले ले रह दे तू। आज छोटकी के काहे निकलवावत हऊ? इतने ना होई पाई भौजी। ना होई पाए रनिया। अरे बहनी, दे अब ले चलत हई ना, दुई दाग तोहर दवाई काम दे। माई, मजे के माल मिल गया है। हाँ, हाँ। जा तब दवाइया ले ला, जौन भुलायल हो तो वहू के जल्दी मंगाई लू, काहे से डॉक्टर देख के देहे बा दवाई ना। चला हो, चला, हमरे काम धंधा करी अपन। हमें ना जानत रहे कि इनके का कुछ लइके आए हैं? चल माई, मजे के मिल गए। मजे के मिल गए ना, इन्हें जानू ना पाए। चल, अब तैयारी करी, धरी ओरी, अब जाए के बेला होत है। बस, बस। हाँ, चल। दवाई के बहाना कइ दे, कर मनई आई, हम सब दवाई चला। कई पे लिया आई। हाँ, कतो सुनत ना है, चल, बाटी ना आवे, भाग गया। कतो ना आवे। हे दीदी। का हो? तू अपनो मंगलसूत्र दइ दू, हमहू दइ दिहे। अब पता न उतने में काम होए कि नहीं होए, हमहू सोचे है। एक ठे अपने ननद बा एकलौती। तो? अब अगर कुछ होए होआ जाए तो दुनिया हमन के थूकी के एक ननद रहा बचाए ना पैनी। चला कहा तू ना, तोहू अपने नैहरे से कुछ पैसा वैसा मंगाई ले तू, हमहू अपने भैया से कह के कुछ पैसा मंगाई ले, ढंग के इलाज करा वही हमहू सोचत रहे दीदी, अपना कहे, भगवान बिटिया बेटवा कहे जुगाड़ कइ ले, तब जाए के उनकर दवाइया कैसे होई जाए। अरे हे दुल्हनिया। का भल अम्मा, का भल? तोहरो बुखार आ अब का? नाही बहिनी, बिटिया के बीमारी देख के त जाना वो अपना हुआ हालत खराब है। हाँ, हाँ, अम्मा सही कहत हू, सही कहत है ना। एक काम करा, का? अब तो सब पैसा तोहार सब मंगलसूत्र ले ले है, हाँ। उतने में ओकर दवाई उवाई न होई पाए। ए अम्मा, घबरा मत, चल अथी फोन करके हम भैया से कहे अपने कुछ पैसा वैसा मंगावा। नाही बहिनी, ओकर मनई फोन केहे रहा, कहत बाटे तू सब दवाई न कइ पाइबा, हमार परिवार खराब होइ जाए, हम आवत है लिया आई। इनकर आदमी आवत है? हाँ बहिनी, उनकर आदमी आवत है, लिया जाई। सही बात है। ताना ना न मारिहे कि नैहरे गई रहल, बीमार होके आइल है। हे बहिनी, ताना मारे चाहे मेहना मारे, अब कहाँ पाई? ए मम्मी, हाँ? दवाइया कइ दे हो तू बिट्टी के, तब जाके विदाई करे हो तू। नाही बहिनी, जाए दे तू। त आ जाए आवत हन का? तब आ जाएंगे का? आवत है। हाँ, आ जाए आवत हन। ए बहिनी, तब ना मानत है, चला, तब हमनो बढ़िया से खाना पानी बनाई भी दे, नहरू के अपन खिया पियाई देई, तब न जइहा। चला बिदैया उदैया करवा ले। अरे बहिनी, दू ठो गोरू बान्हे है, मोहारे जान मरत हैं, बिदाई करे के चक्कर में जिन पर बिदाई बिदाई थोड़ा करब। आवत हन अपन चुम्मार के लिए जइही, जा अपन घास को। अरे अम्मा, ऐसे भेज देबू? बतावा, हमन का नंदोई, हमन बिना मिले चला उहे तो। आ जाए दे तू रानी, चला जाई। हाँ, कौनो खुशी लाग बा का? जानत हऊ बिटिया बेराम बाटे, उनके खुशी थोड़ा लाग बा। ए अम्मा, हमरो खुशी ना लाग बा, अपन ननद कैसे विदाई कर दे। अब आ जइहें, तनी देखभाल कर लेबा, तब भेजा। नहीं, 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 तू सब चली जा, अपन घास कोर कइ के आवा। अबे देखा, आवत, आवत। ठीक बा अम्मा, पिछवारे बा हरियर हरियर दूब। अब जात है खुरपा से लप से करोई लेला हो जला दू मोटरा। हाँ, हाँ, जा। पिछवारे नहीं माई, उसरफ भे। ए अम्मा, घसिया करे कहा था ना, पिछवारे जात है, पछवा कइ लेब हमसे। मारे हरियर दूब है, चला थी दोनों जाने लेके खुरपा करोई लेते, दू मोटरा हो जी, खाई लियो गोरू, अब मेहमानों को अच्छे से विदाई कर दे। अच्छा, चुप रह तू। दोनों वही कुकुर बिलार देखत हई है, दुनिया के गंदा फंदा केहे हन, जात है उहाँ घास करे। तब कहाँ जाए मम्मी? जा उसरे में कर लिया, वहाँ। हो, 3 किलोमीटर दूर हो। हाँ, हाँ, सझियो में बड़ा घास बाटे। अब अम्मा सब का कही, नई नई दुल्हई आल हन, घास करे इतना दूर। बार भरा बाटे, इतनी घास लाग, अब जोतान ना आवे, जा कर लिया, हसुआ से काट लियो। चला बहिनी, जब अम्मा खुदे भेजत हन, त हम हन के कब चला घास चलो, चलो, दोनों जन कह के लेके आवा जा। चला, मुंह ढाक लेहिन जा, चली जाइए घास करे। हाँ, हाँ। ए अम्मा, अगर कहीं रुके के त रोके रहो, मनावे के सझवा के मिल लेबा। अरे, यहाँ बिट्टी सर, बिटिया के हमरे हालत खराब बाटे। माई रे माई। आय, ओहो। माई, बहुत तेज बुखार हो रे, का करे? गइन दोनों मिली। गइन, चल, चल, सर सामान जल्दी भर दे, आवत होई लिया जाए। चल, पहले चल, चल। फोनवा लगाई त। हाँ, चल, देखी आवत हन। हाँ, चल, उठ। उठ, हम उठाओ रे, हम उठ नहीं पावत है। ओने सुनत ना होए, ओने बड़ी ऐसे नहीं है। हाँ, चल। नाही रे, गइन उन्हन। हे बिट्टी। का मम्मी? दन से फोन लगाओ, दामाद से बतियाई ले। हाँ। आवे झट से लियाइ के जाए, उन्हन गइन उसरे में, बड़ी देर में आई हैं। हाँ, हाँ। ले, तनकी भर में तोर विदाई बोल, बोल, उठा फोन, बोल। हाँ, हाँ। हेलो। हेलो। हाँ भैया। का हो सासू माई, कैसे बड़े सबेरवे सबेरवे याद करू? अरे, कहा था ही ना, हाँ। हम एक दरे जाए के बा, आई जा टाइम से आपन लियाइ के जा। अरे, हमरे मलकिनिया त कहे रही नरसों आइब, अब कैसे इतने जल्दी? हम कहा था ही ना, हमें फुर्सत नाई बाटे, इनकर बाद विदाई कई देई। चल अच्छा, हम परसों आइब ना, नरसों ना, परसों आई जाब। नरसों परसों ना भैया, यही लागे आवा अब्बे। देखा, हम इतने जल्दी नहीं आई पाइब, आइब साँझे बजे तक आइब। नहीं, तीन पाँच नाई, तुरंत का आवा। बतिया कुछ समझत ना आई हम। का बतिया बताई तो है, हमें जाए के बा, कहत ही हम जाबे खे रिश्तेदारी, शादी परी बा। अच्छा, हमरे मलकिनिया के देता। लहो। हमसे बतियाएंगे? हाँ। हेलो। का हो मलकिन, का नरसे नरसे कही, कैसन इतने जल्दी बुलावत है? अरे चलिए, उ त ठीक ही रहा है। कुछ सामान उमान पाए है, लेहे चलो, नहीं भौजइयन के हमरे जनबई करते, उन्हें जानत भरे में ना देवई दई हैं। अरे आओ, कुछ बप्पा रे लगावे ना बप्पा। जानता ससुरारी से। हमहू के लागत रहा कुछ दाल में काला हो। चला ठीक हो, आवत है। ठीक हो, आवा जल्दी से। ठीक। जितना जल्दी हो सके उतना जल्दी आवा। अरे हमहू कुछ दान दक्षिणा मिले। हाँ, हाँ, मिले, पहले अइबा तब क्यों ही से। चला अच्छा ठीक हो, तो समझे रहू 50। हाँ, हाँ, 50 ना मिली, आवा। ठीक हो, ठीक। ठीक हो, रखा आवा। माई, कुल सामान तो खरीद दू मजे के। उन्हों बुलाए लू आवत हैं, लेकिन साड़ी न साड़िए खरीदू न मेकअपवे खरीदू। माई लोग धरे हैं झाऊ, अब का करी? चल निकाल के दे दे इनसे। सही में? दुई ठे निकाल के दे दे, तोर काम बन जाए, लेके जो पहिरी ओढ़ी हाँ, अपन। चल सही कहिया, चल, हाँ, हालिस धई ले, मेकअपवा इतना, इतना गाँच के धरे हैं, उन्हें तोहू ले ले, तू कान ओरिजिनल आपन सामान। चल, लाई तो भरी झोला वाला में आवा, जल्दी आओ, नहीं आए नहीं जा। आई जल्दी। कहियन तन जल्दी आई। माई आओ, जल्दी, जल्दी आओ। अरे चबिया कहाँ पाइबू? आवत त बाटी। चबिया ही झोलवा में धरा था। अले पकड़। बा ना ये मारे कतो धई देस और का? कहाँ धरेस रे? देखावत तो ना है कहूँ। इनमें तो लगता ही ना। नहीं, नहीं आवत, हेरा, हेरा। पता ना कहाँ माई लोगन धई दीन। हमें लागत उन्होंने रोज सरकावा करत ही कहाँ है हरवा। वही झोलवा में एक दिन देखे रहे धरत रही। अरे ये मिल गए, मिल गए, मिल गए, मिल गए। फट से निकारा, अब तो काम बन ही है। फट से निकारा। मिला है। मिल गया। माई लोग वाह, वाह। खुल गए। चल, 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 निकाल, निकाल, निकाल। अरे सामान तो इतना धरे हैं। मुचमुचाए हैं। हाँ, देख जवन तोके लाए होए, निकाल। मेकअप के सामान देख, कुल हमरे लायक हो, आईलाइनर, मस्कारा, सेंट, लिपस्टिक, काने मके, आईब्रो पेंसिल, काजल वाजल कुल पकड़, पकड़। चल, चल, चल। देखत रहो, ने आवत नहीं हो। ओ नो, तकई झकवाली है। हले हे डिब्बा रख त, इमे चूड़ी धई लेबे। चल, ठीक बा। हे, हे, ए, आई शैडो है, पर लगा वाला, कुल चलात रहो। जौन लाए तोरे साड़ी हो, कुल ले ले। सड़िया त निके है माई, हाँ ले, नहीं लोग के चिकन बढ़िया लागत है। एक ठे एम्मा से ले ले। ना, दोनों ले ली इनसे। अरे हे या, देखत है या, बनारसी। अरे, ले पकड़, पकड़। ले, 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 ले। इनमें देखी का है। माई पैसा मिला रे। हाँ, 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 ले, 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 धरे हैं, ले। ले, ले, ले। हाँ, ले, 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 चलो, चलो, चलो। चल, चल। चलो। अले, अले, साबुन वाबुन मिल गए रे, साबुन फेर लवली। अरे, धर कुल ही में आवत न होए, देखत रहो, तनी हरो देखत रहो। जानत है चोरावत इतना सामान धरे बा। काफी सही अपने लड़कवा बेटवा के ले जाए, चड्ढा बड़ा मस्त हो रे माई। हाँ, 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 हाँ। सही में रे, धर, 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 धर। माई लोगन कुल धरे हैं, लेकिन देखा इन्ने हमें कभो देती न होती ना, खा हमार ननद हो ले जा। चल, अब एक ही में चल, चल, छोर से ले ले। चल। इन्ने सामान खूब धरत हन रे माई, खाली हमने के देती ना इन्ने। बंद कर चाबी ओकर जहाँ धर रे। उही धई दे का? धई दे। काती चाबी चोराई ले। नाही, तब तो जान जाए, धर वही में। अच्छा, चल, ठीक। धई दे। अच्छा, अब चल। उठ, उठ, उठ। चल, तोके भरे खोइए कि नहीं? अरे भाई, मैं कहीं चलब ना, बहन बड़की वाले में चल। अच्छा, अच्छा, भाई। अच्छा। अच्छा। चल भैया, जैसे रहा वैसे धई दई, नहीं तो जान जाइए, उन्हें तक को गतियो न छोड़िए हम आज तक। अब इन बहाना बनवत है, कब से बीमार है, बीमार है ना, तो नहीं सही हमें लागत है बीमार कर देंगे। चलिए अब उनके वाले में। मम्मी आवा, आवे, नहुन तनी देखी त। चल, चल। खोली। हाँ, खुलत त बा, पहले ऊपर वाला। हाँ। लात ना के हे बा। का जानत रही, का इन सबे चोरई होने, थोड़ो जानत है। देख, देख। लिपस्टिक, उपिस्टिक, खा ले माई, देख बड़की बिंदी है हमरे लायक। बूढ़ा लायक, अपने बूढ़ा के लिए जब लगाई बगाई। ए, देखा, ब्लूटूथ रखे हैं। चल, अब हम वहीं लगाई, एकर मजा हम वहीं ले। एनहुम डिब्बा रखे हैं, का रखे हैं? ई कुल धागा होगा, हाँ। ले जा, कथरी उथरी सिए की माई। चूड़ी उड़ी। अरे माई, ये दे माई। सिकड़िया बड़ी मस्त है रे। हाँ रे। पकड़, पकड़, देखिए का है। अरे माई, तो वीआईपी वाला हार बनवाए हो रे, ई तो देखत है। हाँ रे। इतना गजब लागी पहिन लेब त। हमरे नंदी बियाह पर आई, बियाह में पहिरब। चुप रह रे, चुप रह। चूड़ी उड़िया तो भले धरी, ले पकड़ते। इहिन धइले डब्बो गायब कर दे। हाँ, हाँ, धर, धर, धर। देख, काऊ गिरे। देख, आवत ना, खिड़की उड़की कहीं झाँकत ना है। नहीं, आवत ना है, चल। नहीं, नहीं, निकाल, निकाल आराम से। अम्मा, साड़ी है। ले जाइन माई। तोके लायक होय तो ले। हमरे लायक हो यार। ले, ले, ले। हाँ, ले, मत मांग रहा हूँ, पहने अपने ले। हाँ, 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 हाँ। देखत है। अरे माई, तो स्टेज पे जाए लायक साड़ी हो रे। हाँ बहुत रे। मस्त, बहुत गजब, मस्त बा। बहुत सुंदर बा रे माई। ये पहिर के जाओ अपने नंदी बियाह में स्टेज पे। हाँ, हाँ। बहुत सही टाइम पे होके तब भेजी है, हमने आए हैं। और का हो? ये। अरे माई, ऐसे महरा टांग दे, खूब निक लागी ना ऐसे। हाँ, हाँ, हाँ। देखा है, कितना गजब लागत है। लेहे जात है। देखत रह तनी उन्नो को ये ध्यान धरे रहता है। आए ओए नहीं जाए नहीं त। कौनो ना माई बिटिया को निक बनाए देंगे। ले, जाना तो जो ले, ले, चमार के ले, चमार के ले। ले, हम देखत है। केहू नहीं आवत। केहू आवत ना है। काटी थे, ले जाए सलिया। ठंडी आई के बाद ले, दोहर के धरी, जवन ले तोके लाए होए, धर के दोहर के। हे यार, देखत है, केस किंग तेल बड़का वाला, धर, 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 हमार बड़वा धर, धर। एत्ते, एत्ते बा लगाई त हमरो निकना त हो जाए। चल, तब धर। माई लोगन कैसे ऐसे कइके चली है, तब हम समझी ना पाई तो ने बरवा एत्ते, एत्ते कैसे हमार ऐसे नान, नान बाटे। यह ने केस किंग लगावत, लगवाए माई तो हम लोग के केस किंग। दे, दे, हम लेके चली जाते हैं, स्कूल लगावे चल। चल। अरे, हे कुल धर, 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 पकड़। अरे, 52 मेल के क्रीम, 52 मेल के तेल। अरे, चुप रहा तू, आइटम मिला हो, टाफी चुसनी मिली। आ, चल, चल, चल। माई लोग इतना, इतना आइटम धरे हैं। तोहार बेटउआ तो नहीं सबके सेवा थन का, तोहे देथन का? तब ही परेशान हैं, एको पैसा हमें देत हैं बचाता। ले, ले, कंघी उंघी धर कुल। ई परेशान हन दहिजरा के पूते। कुल लिए, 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 माई लोग के इन्ने विटामिन खाथिन, तबे हाथी ऐसे सही है। हाँ। भैंस भाई हैं, भैंस भाई हैं। देखी रे। खिलाई थे इन्हें सब। देखी। अरे मोरे बापा रे। चल, अब इतना बहुत है, चल, अब बैगन धइ ले, नहीं तो और कम्पलान हार्लिक्स चलत बा। आवत ना है। अरे हे माई, हाँ? देखत हो हमरे मालिक आइ गन गाड़ी लेके, चल, चल, जल्दी चल। काहे रे? अरे हाँ, चल, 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 पानी सानी पियाई, ले चल, दन से चल। चल। आओ। चल, चल, बढ़, चल। रुक, ले लो, पकड़, हम देखी मोहरवा, पहले देख ली तब निसकू। इतनी जल्दी नहीं आए हुई है, बात ना है कोनो। आवे ने नहीं तो भैंस से साइन, हईन तो ना कोनो माई। नाही, अवई, अवई, आओ। नाही है। अरे मोरे माई, हमहू आइ गए, आने देखात केउ बटबे ना करा। लागत घंटो भर बैठे ही खोए का। हमरे सासुओ अम्मा देखात ना हईन। मलकिनिया हमरे कहाँ गए हो? ए मलकिन, रुमाली। हे अम्मी, आई गन का रे, बुलावत है। हाँ रे, आए ते हैं, वह बाटन, बैठा बाटन। आ दौड़ के देख, पानी सानी तो ना लेके चलत है, चल पहले देखी। गुलबिया! का हाव? इतना लेट कर दिया, कहे रहे जल्दी ये आया, पता नहीं कहाँ रहा है, इतना लेट कर दिया। सोझे से, सोझे से बुलाई, लेकिन तहने चाहबे ना करता। चाहबे ना हाँ, करता। फट फट चला करा, फट जौन करे कोई कहे कि फट चला नहीं करा। चल माई, सामान वामान लिया, धई दे, चली। हाँ। आओ। चला। अरे पानी वानी लिया, पहले पी ले, तो जा। पानी वानी न पिए, जाए के बतन के कचहरी नहीं छोड़ के घरे, जल्दी करा। चल बिटिया, चल, सर सामान धई दे। चल बहिन, उन्ने आई नहीं जाना। हाँ रे। हाँ, चल। तो नहीं ना भाग्य। का करी, गेटा खोली, खोल लेबो? अरे, गेटा खोलबा, आवा, खोल चला, लेबे। खोला। खोला। धई दे सामानवा। चला। कैसन बड़ा तो हम सब देखत है, जल्दियान है, कुछ लागत है। जल्दियान ना है, तोहई कचहरी जाए के बा, तोहई बताया तबे जल्दियान है। ढेर सामान होए तो हम अच्छे से रखी। हाँ, यही बा जौन बा। माई चल रे, उन्ने आवत ना है ना बहिन, चल, धर चल, ले। चल, ले चल, खींच ले चल। इतना वजन बाटे ना, साथे में उठवा ले, खाली ताकत है टोपी लगाए की माई से। अरे, अरे, राह न करना, रहा उखड़ जाई तोहरे। हाँ, तब तो टुकुर टुकुर निहारत है खाली, लेके चला। ए, चला, ई कुल त अगली दाई ना पाए रहा, ई कुल कहाँ से बढ़ाए के इतना मिलत है? चला, ले चला, मारा। ले चला, ले चला। ई का है, दाल उल पाए है का गति? हाँ, ई दाल हौ, चाउर हौ। अच्छा, अच्छा। चला भत्ता, अब हमारे भौजैया बहन जना आई ना कौनो। का भा भौजैया, आज का भा? अरे भत्ता। उहा तन सोचत है भौजैया, भौजैया तोरे आई ना बिदैया, कैसे तोने करत है? अरे चुम्मार के लेके चलता, कैसे उठाए के त? कितना हम आइडिया लगाए है, ना जानत है। हे दुलहिन। अरे भे दिन हमसाय के घास ही के घास मिलबे ना करा एक कब। अरे अम्मा, हमन के पगलंठ समझ ले, पगलंठ। पागल बनाई दीहिन। बतावा, उसरे पर हरियर घास मिली, वो दूब झुराल झुराल कूस रहा और कुछ नहीं रहा। ए लागत बाबा बिट्टी का ना। हाँ, बिदाई उदाई होत बा। हाँ, चला, हमनो मौके से आइ गए, भेंट कइले ही नंदोई से। चल माई। आवा हो, आवा। धरा, धरा। नंदोई हो, राम राम। राम राम। पूरी विदाई होइ गई, बतावा, अबहीं तोहन सब पहुँचत गऊ, लागत ना, बतावा, अब पहिले वाला प्यार ना रहि गया। सरहज के नाई पूछा है, कल्ला दुल्हई लेके उड़ल चाहत है या। का पूछी तोहन सब, बतावा, हमारे यहाँ और तोहन सब जवन हो भागत हो घास कर। जिन करा, धरा कुल। का अम्मा? ला, है कुल। का बहिनी, घर में तो झड़ुआ देत हो। हेमे का का हा? मम्मी देखी का देत हो। अरे तो हम देखे के हम बाटी है भाई, तू सब का देखो। अरे मोरी माई रे, बैगवा हमार का निकाल तू घर पूरा। अरे बहिनी सुना, हाँ। हम धाई देती बैगवा, बाकी ये हमार लड़का पढ़े जाला, ठीक है? का हमें समझ में ना आवत, कैसे समझ में कैसे आई? पैस अरे ये देखा, हम नैहरे अरे माई रे। अरे, अरे, हे, तोहरे का हमार सड़ियो दे दे। अरे, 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 अरे। हमार सामान देत हई। कुछ ना तोहन के बरे। ए, हमार सामान बाटे, ले भागी जा, मेरे समझो। ये देखा का था, हमरे पैसवा। चुप रह तू ना। ई हमरे बियाहे के लहंगा काहे भरू ह? नहीं, काहे भरू ह? क्या है तोहर बियाहे के? अरे मोरी माँ, अरे दुल्हैया तोर नइकी नइकी साड़ी आ। देखा हमार आय हो मैया, अब नहीं अब बनल। ले जात है। अरे, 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 मोर सिंगार, मोर सिंगार के सामान कुल भर के लेके जा, जा। कंदैनिया बुढ़िया कुल दे दे। कहाँ से नंग, अरे, ये धोती हम अपनी माई बदे रख ले, तू कैसे बक्सा में से निकालू हो? अरे, ई तोहन के नाई हो, काहे तोहर रक्षा अरे, चर्चा ना बूढ़ा, ई हमारा ही डब्बा बाबा में हम सिंगार रखी रहे, कुल कंगनवा चूड़िया हमारा ही बा। जब तहार रात रहा, हमार होई, समझ गया, चलो। हे, देखा, हेकर, हेकर खून इधर का कम है। बढ़ गल खुनवा तोरे रे। हाँ, बढ़ गल। बढ़ गया, चढ़वा, बढ़ गल। चढ़वाए। अरे मोरी माई, ओ माई, कूल हमन का। अरे हमें किस नहीं है, थरिया वाले के जात बारे मोरी माई। ए देख, ए देख। अरे हमार माई दे। अरे हमारी राम हो राम, थारे पास हमार बाऊ दे लेना हमरे बियाहे में दहेज। अब देखो बूढ़ा चल बिटिया के, बिटिया के। अरे कुल का हो, कुछ समझ ए, नंदोई, हाँ। मेहरारू वाला लोग दहेज। एक आध जनी बोल, तूने कहा पूरे एक दम बोला था, बतावा का बात हो? कहा था? हाँ। कि दुल्ही आने हो, दहेज आने आलू, बाकी ठेकीरा वो पूरा अरे, अब जवन विदाई सिदाई मिले तो लेंगे जा। अरे, तो इज्जत से ले जब चोराए के। करे, ई चोराए है। काहे चोराए है? हमार बिटिया कहिए के लेके धरे रही है। अच्छा। आज तो हम बाप का हमार बाप धरे, हम नैहरे से लेके आए रहे, तो भुलाइ गयो, बिटिया तोहर देहे बा। कैसे कहा तू हो? इनकर बाप देहे रहा। ई देखा, अरे सबका तो लजाए के चाही, लजाए के चाही। हे करे छोटका लइका का कुर्सी लेके जात बा, शर्म नाई लागत बा, ए मोरी माई। बड्डा हमारी कुर्सिया दे रहे थे लेके। हाँ, तो ले जाबी, ले जाबी। फिर लेके जात बा। अरे मोरी माई। रुक जा। ए! तोहरे उजरका खून कम रहल नाई। ए! कम बेसी हो। हे बुढ़िया के मार रे। देखा, एहार इनकर देखा। जे पटक भी देखा था, देखा था। लड़की आइन। अरे, अरे, मार। जीव ना आने की बस। ओ। ये हमार है। कुल त कुल, हमरा दुनिया के स्कैनर दुकान निकल। स्कैनर, स्कैनर जाओ। आय हो मई, हे नंदोई, इज्जत से कद मेहरारू अपन लाई जा। का ताकत है, बंद करता चलता लइके। अच्छा, अच्छा, बड़ी मारन में बानर नियर बाड़ू छटका तू जवन ना उछड़ के, भग, भग। ए, यहाँ आता, ए, यहाँ। कहा? हम भले। हे दीदी, हे ले चला, अपन रख। ले चला, ले, धर दे। ले चल घर में रख। कुल छोड़ के ले चला। आयल हो, छोड़ हाँ, के हम देख लेते हैं, इन्हें सब विदाई जोन मिले, अपन लेके जाब ना। का लेके जाबा हो, कैसे लेके जाबा? हमर रहते लेके जाबा, चला। ए, आदमी जवान औकात में रहा, औकात में रहा। ये, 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 ये। देख लेली चोर चकावा लेके आयल हो, तुम्हारा औकात में है। लेकिन रे, कुल चोरा ले लागत हिस्सा ना लेत रहे ना, अब हिस्सा ही ले। कौन हिस्सा लेबा हो? एक आधा बिटियो के हिस्सा होता है। अच्छा, हाँ। मर गल है हम ना, चल थोड़ा हिस्सा ले। मारा चाहे जिया। नंदोय है, नंदोय रहा, नहीं खून दे तो हम हाँ, काजर लगाओ, तू काजर निकल जाए। करे है, अबे हमरे जियत बे, हमरे दमाद से बजनी से जिन बाजू। हाँ, तो बता देत है। काहे ना पेंसिलिया के जौन मिलेला तोहर साठवा, ओकर खरीद के दे तू, काहे कि हमार चोराई चोराई दे का तू। तोर देहे है रे? काहे ना चोराई के दे बोल तू? हमरे बिटिया खउआ। जाए। अच्छा, हाँ। फिर हम अपने नैहरे से लेके आई थे। अच्छा। यहाँ पे लाद देलू, चरचकवा पाऊ त लाद देबू, घरा लाद दा, मटिया खन के लाद दे, जमीनिया खन के लाद दे। अब भाई समय आवत कुल लदे। तू चुप रहा, जाना, हाँ। नंदोय है, नंदोय बन के रहा। ज्यादा बीचे में आइबू। चुप रह, टुपिया भाग। आ ले, जमा के टुपिया। हम नहीं कहा तो हमरे एकदम चंडा, हमरे तो बरोबर तो चट तोरे से का ना हो। वही चंडा हुआ दिन का रह गई। का कर दूसरे भतार के फालतू नहीं, फालतू नहीं। उल्टा सीधा काम ना, जे ओथम रहा करा। हाँ, एको हम सामान न जाए दे। बताओ, हे बुढ़िया, हे बुढ़िया हमें भेज दे, ए, में घास अगर आज गाड़ी लद के ना सामान के ना बिहान ठेला लेके आइब, लेके जाब। अच्छा, अच्छा, आए तो मर तोर ठेलवा पर तोर पिछोड़वा पर, जान ली। ए दीदी, ए, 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 बहुत दूर में। हमार लइका के बैग बा, बतावा भला। मोर तो भाई से पीछे पीछे मारू। ए, अरे, हे बुढ़िया। सीधा जानत रहे, ये बड़कियो नागिन हौ। अरे, ए नंदोई, सुना, हे बुढ़िया। चोरा ले गया था ना हमारे से के कुल समनिया। हमरे ब्लाउज ना रहा, सबके और हमरे ब्लाउज ला हंसिए के देहे रहे। हाँ। बूढ़ा से पैसा मांगे लगे, कहत है ना हा बहिनी, हमहू मजबूरी समझ रहे, चला हमरे अम्मा के ना ये खेला का, खेला थी। सोचा थी, माँ नंदिया बीमार है, कैसे पैसा जुटाई, दवाई कराई। रे, देखा, लाद कुल भेजत हन। अपने से तो सब सास से समझा, हम अपन जौन सास से पाए है ले जा। सही बात, चलो जरा। अच्छा, अच्छा, दूसरे के ले जाबा। तू अपने सास से समझा, हम अपने सास से समझ ले। दूसरे के ले जाबा हो। खबरदार से, अब हम जियत है, जवन करब ओकरे, अब ओथा तू जिन आऊ। हाँ, हाँ। तोहरा माई ना देत है। हाँ, हाँ, तो काहे? हम तो मुआई के, आ काट के, आ दुआर में गाड़ दा। चला, अपने अपने बिटिया के कोद समय आयत ना तो वो कह दे, चला। ए, तो हाले, हाले, हमारे ये दे दे, ये सरियो दे दे। दे दे। सरियो दे दे। कुल हमार चोरा चोरा दे दे, अपने बिटिया के। हमार। अच्छा, हम बरमास लेके आई ने भरे। अरे माई रे, देखो कहीं गए ने। अरे ना, ला दे, ला, ला दे, ये जाओ। ए, बाप रे बाप। ये ले, बाप रे बाप, मेरा रुआ के मेरे खत्म कर दे। खाली ताकत है, टुकु टुकु रे, ला दे। ला दे ही, सारी सामान हमार, हमरे बिटिया घरे दुआरे के। तोरे बिटिया के तो के ये डिगिया में ना भार दे, चल देबू बादा चिल्ला, जान लू बूढ़ा। बात कहा खाई ना, सहूर से रहो, ज्यादा, सहूर से रही। ज्यादा जबान ना हमार सामान एको ना जाई, तो के जाई, तोर बिटिया के जाई, जा। कुल जाए। एको नहीं जाए, एको नहीं जाए। अरे पप्पा, इतना झमेला तो नहीं था नहीं रहा, तब हमें बुलाया का रे? भाग, भाग, चल, मैं चल, ए, ए। ना जा, ना जा। एक सामान ना जाए। चल बिटिया बैठ, हम इनका सब देख ले, देख कैसे ए, एको सामान नहीं जाए। फोन लेवा, फोन नंबर ना जा। चल बोला, 100 नंबर। हाँ, फोन लगावा, फोन लगावा। 100 नंबर, चल, हाँ। हाँ, यही पर 100 नंबर बोलावा। बोलाई बूढ़ा। 100 नंबर, चोरी, चोरी, आई भाई। ए, ए, बल्कि जल्दी, जल्दी के 100 नंबर आ जाए, बड़ी दिक्कत हो जाएगी। अरे, एक काली, काली नगिनिया है, देखा। अरे बाप रे बाप। अरे, तो हेलो। हट गया रे, वही में। छोड़, हेलो। छोड़ दे, छोड़ दे रे, छोड़ दे। हाँ, हाँ साहब, हमरे घरे चोर आल हन, चरचकवा गाड़ी लेके। हाँ, हमार अम्मा लुटवावत हइन, लुटेरा बोलाए हइन। कुल सामान हमार पेटी तोड़ दे हन। बियाहे के हमरे लहंगो चोराई ले हन। का कही रे, का कही? हाँ साहब, जल्दी आवा। अरे बाप रे बाप। हाँ, 3 नंबर गली में बा हमार घर। हाँ साहब, जल्दी आवा। एक ठे टोपिहा आदमी आल बा, चार चक्का गाड़ी लेके, आ हमार नंदियो को उठाई ले जा। जल्दी आवा। अगर बूढ़ा ना जाए जल्दी, पक्का बोलावत है। आवा साहब, आवा। आवा साहब। आवा, हमार बुढ़िया चकिया गई बा। हाँ साहब, लुटेरा बोलाए बा, हमन का जान मरवावत बा कट्टा से। हाँ साहब, जल्दी आवा साहब। अरे हे अरे दुल्हन, साहब, लूट के चल देगा साहब। अरे दुल्हन। घर दुआर हमार कुल लूट के। हाथ जोड़त है दुल्हन। नहीं, नहीं, सुना, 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 हम बतावत है, हम बहुत बड़ी गलती किहे, जौन तोहार सब सर सामान हम उठाए के अपने बिटिया के देत रहे, माफ करा, हम इतनी बड़ी गलती अब ना होए। बतावा बूढ़ा, बियाहे में इतना सर सामान दे गए, बेड से लेके बाप रे, छिलनी, चाकू, हाँ, जिप छोलनी तक, मंजन तक, ब्रश तक, हर चीज दे गए, कौनो चीज रुका। बोलाई, बोलाई जरूर, बतावा। नाही दुल्हन, अब ई सारी संपत हमार है, तोहे सब सौंप दे है, तू सब आपन ला बाय परा। हम बिटिया बहुत बड़ी गलती के, दू ठो लुगा तोहार सब देत रहे, अब न देब, माफ करा, पुलिस पुलिस जिन बोलावा। प्यार से मांगते दुई जगह हमन चार ठे देती जा, हे तनी आधा बोरिया देते तो हमन भर के बोरिया देती, पुराना देते तो सामान हमन नया सुना, सुना, हम बतावत हई, सारी राज रियासत मालकिन तू सब हऊ, दू ठे लुगा देत रहे, एक दाईं समझाए दे, अब न देब, माफ करत जा, अब लेके बाय परत जा, जवन करबू तब नहीं होए। हे बुआ। अब हम तो मर जाब, 2 दिन के बाटी है, एकरे बाद हमार कामइ खतम बा, जवन करत जाबू तवन, चाहे बिटिया के दा, चाहे वैसे विदा कइ दा, इज्जत जाए तोहर जाए, ना बनाई जाए, बस तोहर बने। इज्जतिया लेत ना रहलू हा, बतावा, पुराना धुराना दे देतू, गइल गइल होत लेके, त का कहले होत अपने ओकरे ससुरवा वाले कि पुराना देले हो। अरे देता हो त इज्जत से रहियन से, हमसे राय ला, ऐसे राय ला, हमसे राय ला, नया नया सर सामान खरीद के देतू ना, इज्जतो बनल रही, अब बिटिया के बढ़िया के विदा बस कहत है, अब न दे, चाहे आपन बनावा, चाहे बिगाड़ा। अब हम बोल के खी मार मुँहा बेशरम हो, हम बोल देहे, अब कइ देहे अइसन, हम कहे हमार बिटिया ले देख चली जाए, पैसा कौड़ी ना बाटे, तू सब मांगत हऊ ना देहे है के जाने अपन विचार करत जा। बतावा, एकर माई बेचारी का बीमार रही, भर्ती तक रही, पर एका पैसा ना दीदी, हम पैसा मांगे लगे बूढ़े देबे ना करे। किराया भाड़ा ना दू कि गइल होत। उहइ ना घाट चलत रही, पैसा ना आए रहा, हम कहे तोहई सबके ना देहे है, ओकर सर सामान देत है के जाने तू सब विरोध करा, अब ना देब, अपन चाहे कहत है बनवा बिगाड़ा, हमसे ना मतलब बाटे, अपन करत जा, जात है, हाथ जोड़त है, पुलिस दरोगा जिन बोलाओ, जौन समझू तवन क्यों हम हटे, चले। अच्छा, चला जाए दा छोटको।